मनइहैं, चाहे जितना मनइहैं, आज हम इनके तो मुँह से पूछ डारब आज। ई जान लेहैं, आज हम ई ना सोचब कि हम कुछ अब मुँह से कहवावे ना। इनका जब कहबा हम नैहरे जाब, तो कहें होली में जायो, होली बीत जाई। हम नैहरे जाब, दिवाली में जायो, दिवालियो बीत जाई। ये जब्बे कहो तब्बे तौने चीजी मइहाँ, रक्षाबंधन में जायो, गुड़िया मइहाँ जायो, सावन मइहाँ जायो। ये हमें हरदम ये वह चाले बढ़ावत है। आज कुछ नहीं, हम खाए पानी सब बनाई धर दिया ना, और हमें तो लागत हम यही दाल भात में रह जाबे। हम नैहरे ना जाए पाबे। इनका हम दाल भात बनाई हुराई, दाल भात बनाई हुराई दिन भर, दिन भर। हम कुछ ना कइ पाएब। हम आज नैहरे जाब तो जाब, हमारा दिमाग खसक ही गवा है कि आज हम नैहरे जाब तो जाब। हम यहाँ पीठा छौंक धर दिया है, चाय बनाई धर दिया है, यका नाश्ता कइ लेहैं, हूरी लेहैं खूब कस के थरिया भर के, हम जाते हैं ना, और अकेले खइहैं खूब। दाल भात बनाई धर दिया है, अब खाएं और मना हुए तहाँ जाएं, हमसे नहीं मतलब। आज नैहरे जाए देखाए के, देखाए तब रहब इनके हम छाती बाज हरहा भूज के तब रहब, जतरे वो किहा है तमाशा। हाँ, जो होइ जाई, हम कहि दिया तो कहि दिया, हमार बात बिल्कुल खींच गलक ही। कहाँ ही हो? कहाँ करती हो? जाओ, अत्ता चाहने रहे, बस आज हम कोनो माने माने ए, तो नहीं है। का करत हो? का होइगा? काहे लड़त हो? आई गयो? हाँ। आई गयो, लड़िया ढकेल के तू आई गयो? बड़ा रुपया कमाए के आई गयो तू? आई गयो तू? काहे मारत हो? काहे तो तेरे सियानी भैया? का बतिया बताइयो, का होइगा है? काहे सियानी हो? का बनायू? का बनायू? भैया बहुत तेज बिगड़ी है, आज का होई? का होइगा? ए, ए शकुंतला, का होइगा? ए बौरहा, का होइगा? काहे सियान होता तेज? हाँ, जब देखो तब का बनायू है? तुका बिलगात नाई है, ऐसी देख लो या। या पिठवा तलिकै धई दिहन है। जौन पुरोतिया के यहाँ कहत रहे हो कि पिठवा हम्मे कति धरे रहो, कुल ना खाया, तो कुल कोई नहीं खाया, पिठवा या बना धरा रहा का छौंक दिहन, बढ़िया फ्राई के दिहन, का पूर लिया धर के थरिया भर के, हमहू जाइत तो रिसियात काहे के होता अब है? चाह बटुली पर बनावा धरा, अब दाल भात बनाई दे दिया ने, अब खूब कस के थरिया भरी भरी आज खायो। का होइगा, काहे रिसियान? हम यही से रिसियान हन, हमरे तू नैहरे नाई, हमें बिल्कुल जाए दिया था। हाँ। यही से हम रिसियान ही हिंदू से, हाँ। और रिसियान रहा भाई से, और रिसियान रहो चाहे खुश रहो, आज जाब तो जा। कहाँ जाती हूँ? नैहरे जाइत है। ई का करे? हम जाइत है सावन में। मेरे भैया के का करे जाती हो आज इनसे? सावन है, जाइत है हम अपने नैहरे पिटावे। हम जाब तो जाब पिटावे। तू अपने भैया से का पिटाई हो? तू का नहीं पता है कि गुड़िया पिटावा जात है? हम जाने कुछ और पिटावा जात है अपने भाई। तू दिन भर तोहरे मन मा पाप सवार रहा था, तू पापी केरे नहीं के, तोहरे दिन भर मन मा पापे रहा, तू अपना हो तो ऐसे हमहू जाना था। अरे तो जाओ यार, भैया से पिटवाओ यार, हाँ, भैया। तब वह है, अब हम सब अब भैया तो हाथ डाली है, तब तू डाली हो, तब तो भैया राख हाँ, तो वो तो होता है, परंपरा चला हुआ है, वो तो ऐसे हम लोग गुड़िया बनावा जात है, ऐसे खूब बढ़िया ऐसे कतरन बटुआ लावा जाई दर्जी घर से, तब ओका लपेट लपेट तब गुड्डा गुड़िया बनावा जाई, तब ओका ऐसे लेके जावा जाई ऐसे बांध के यहाँ, तब हम सब ऐसे भर भर बहाइबे, तब हमरे जतरा गाँव के लड़के हैं सब भत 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 पिटी हैं लेके खूब बड़े बड़े झंडे हुआ थे। ये का तुका नहीं पता है? तो पिटावे जात है। हाँ, पिटावे जात तो जात। गाँव भर पिटी है तहार? गाँव भरे लड़के रही हैं और गाँव भरे बिटिया रहबे। बताओ। जतना बिटिया हुआ खान सब रहबे और सब हमरे गाँव लड़के रही हैं। तो अब हम सब उठा उठा से भर भर बहाइबे और सब पिटी हैं। हाँ, तो हियाँ रहो, हमें से पिटाई लो। भैया हो तो भैया हो कि तो सैया हो दारी जरा वो। अरे बप्पा हो। ए, का हो? ज्यादा बात नहीं। हाँ। तू यह का सब खायो। अब ज्यादा मुँह से गलत ना कहो, बहुत कुछ कहे वाली है, लेकिन अब कहवाओ ना। जाई बस। नहीं है। जाई नहीं है? हाँ। आज हम तोहरे बतिया ये हम अकेले बनाइबे खाबे हियाँ बैठ के। ई कुल के बनाई दे ये तो ये आज ये रोज खाई, रोज एक हफ्ता रोज खाबे। ई के बनावा है? अबे 15 दिन है गुड़िया। तो तू ठीक है, तू एका खाओ। ई दुई टाइम चल जाई। हाँ। अत्ती टाइम खायो और संझक खायो। हाँ। और सुबेरे तोहका हम हुआं से बांध के अपने भाईवा खाते पठाई दिया। खाया। दुई टाइम फिर खायो, मतलब तुका बासिन बासी खाए खाए। तू दुई टाइम खाए लिहो। करम में हमरे यहाँ लिखा है। अब लिखा हो जब हम कही थे ना, एतना हम एकताओ तनी कम एकताओ तो नीक लागे, एतना एकताओ लागो तो नीक नहीं लागत है तनिको। अरे यार, तू ऐसे बोलते ही हो भैया, ऐसा है, जाओ ना कहूँ, अपने घर रहो, प्रेम से रहा जाए, और कहूँ ना हम परियम वरियम ना जानी थे, परियम जानी थे तब जानी थे, लेकिन हम नैहरे कथी परियम वरियम हम नहीं भाई, ये सब बनी बनी, ये खावा जाई। जाब तो जाब, जाब तो जाब। पगला। तो कैसे मुँह लगाई, कैसे भाई, का कही हम? अब उठाई के तो छत से मैं बहार में पहचान ले वाली डाली दादा, ये तो ऐसे मारे राखी। अब तोरे कसम नालायक ना है, ना बाप बता, का बताई हाल हम। हाँ, अब तू मानो और चाहे ना मानो, अब क्या कुल खाया, मन में ना खाया, मन में उपास कर लो, मन में तस रहा, अब हम जाइत है तो हम मानब तो ना, हम जाइत है। अरे, ई भैया बौरहवा हमरे मानी ना चली जाई, पगली बहुत खराब है भैया।